गोड़ धरी थे जिज्जी। खुश रहो ललका, खुश रहो। तहार तो भौवई नहीं मिलत है, गोड़वई नहीं भुई मा परत है। यही मेर काहे कहत हू जिज्जी? कुछ गलती कइ दिहन का? गलती तो करबे किहू है। मने लड़िका पायू, बड़की अम्मा बनि गयू, और तनी भर नाई कहू कि जाई जिज्जी से बताई आई, दूसरे दूसरे जिज्जी के पता चला, वह चली आवत हियो, कौनो वस बात रहत है तो। मने हमें बलावे के चाही, हमें कहे के चाही कि जिज्जी आओ, हमारे मिठाई खाए के चाही, आखिर बड़की अम्मा बनियो है। अरे हमार जिज्जी, गलती तो होई नी गा, नाई आई पाएन, लेकिन जिज्जी तू ही बताओ, केतना काम बढ़ि गा एक बैग। बताओ, अकेल करवैया, बूढ़ा हमार कुछ करहिन नाई जाती, अकेले बाटेन कुल करे धरे कहिया जिज्जी, तब नाई आई पाएन जिज्जी। अब देखो, जैसे तनी भर मौका पाएन तैसे आएन दौरी कि जाई जिज्जी के बताए आई, जिज्जी के बुलाए ले आवे, मर मिठाई खाए लिए। कौनो बात नहीं ललका, उदास होए कौनो जरूरत नहीं ही। और कहना है, मजाक करत रहन। और रही बात मिठाई के, तो मिठाई तो हम खाए अइबे करबे, काहे कहिया लड़कवा देखे आवे के है ना, तो इसे मिठाई वो खाई लेबे, मिठाईवा थोड़ो छोड़बे। ये हमार जिज्जी, तू तो हमें डरवाइन दिहू रहा, हम जाने फुरई रिसियाई गयू, लेकिन जिज्जी नाई रिसियान ही। चलो बढ़िया है जिज्जी, तब चली आयो, चलबो हमें सथवे कि बादी में अइबो? अगर अबहिन चले को तो अबहिन चलो। अबहिन न चलबे ललका, बहुत काम परा है, कुछ कह वैली, जान तू दूर बाद दिवाली है, तब काम बहुत जोरान है वैसे दुनिया भर। अब चली जाबे तो जरूर 2-1 घंटा लगी, तो हमार उतना काज होई, तो कई के तब आई संझा के आपन। हाँ, हाँ दीदी, सधवे कइबे करो, वैसे आपन लड़को देख लियो, दू ठो सोहरवो गाय दिहू। तब और का, अइबे तो सोहरवा तो गइबे करबे, ऐसन कहाँ होइ सकत है कि मने सोहरवा ना गाई, सोहरवा तो हम गइबे करबे। ठीक बा जिज्जी, तो चली आई, तनी भर लड़को का अपन आशीर्वाद दे दिहू। ठीक, हम चली थे, बड़ा काम है जिज्जी, जनते ही हो, एक तो दिवाली, दूसरे सौरी काम, कुल दुनिया पर बहुत काम है। हाँ, हाँ ललका, अइबे काहे ना, मने लड़को का आशीर्वाद दे काहे ना अइबे, कहन सजो के अइबे तो अइबे, एकदम पक्का है। ठीक बा जिज्जी, तब चली। हाँ, हाँ, जायो, लेकिन पहले जो भैया बहिनी देखत है, उन्हों से कह दो कि ते दोनों लड़को का आशीर्वाद दे दिए। भैया बहिनी जे देखत हो, ते सुन लियो, हमें देवरान लड़का बा है, तो अपन आशीर्वाद सब कोई दियो हमरे लड़का कहिया, ठीक है? हाँ, हाँ भैया बहिनी, अपन आशीर्वाद जरूर दिहो।